दीपावली मनाएंगे, गुड़ रोटी खाएंगे। का बे बीएलडीसीया, बड़ा टेंशन में लागत है बे, का बात बा? यार, का बताई यार, कुछ ना यार, हमार पेपर चलत बाटे, एग्जाम तैयारी करत है यार। लाओ देखे कितना तैयारी किए हो तुम। अच्छा, अबे साले, अब चौथी फेल आदमी भी हमसे सवाल करिहैं, हैं? तू आया हमसे सवाल पूछे, हैं? सवाल पूछबा? चल जा, पूछा। लेकिन एक बात जान लिया, अगर बताए दिहन ना, तो पटक के मारब, इतना मार दिया ना, मूत मरबा तू। अच्छा, मुहावरों का अर्थ बताओ। अच्छा, पूछा। जो कभी न मरे। जो कभी न मरे, जो कभी, साउथ फिल्म के हीरो। ये ससुर फिल्मी कीड़े रहे ससुर ये। चला, दूसर सवाल के जवाब द्या। जो कभी ना दिखाई दे। जो कभी ना दिखाई दे। Mister India. ई सार ऐसे पढ़े कहियो अपनो न दिखाई पड़े मिस्टर इंडिया खान ससुर, हमें चौथी फेल सार कहत रहा है। चल, अगला सवाल। जिसका कोई अंत ना हो। जिसका कोई अंत ना हो, अंत न हो, बगरा नहीं तो बाय, वहीं तक देखात बा, वहीं अंत बा ओके। बगरा ना है। हमरे माई क भाषण। हाँ, सही कहत है ससुर, तोरे माई क भाषण काकी सुन ले ना तो मार के तोहार लीद निकाल ले ससुर। अच्छा, चला, अगला सवाल पूछत है। पूछा। झूठ बोलने वाला। बोलने वाला, सदा झूठ बोलने वाला। के झूठ बोलत? राम सेवक तो झूठ बोलत है, लेकिन वो कब्बो कब्बो बोलत है। मनी रमो बोलत सार। हऊ जौन दवैया छिड़कत, उहो झूठ बोलत है, लेकिन वो कम बोलत है। और जो पकड़ा रहा, मार खाई सार। हाँ, बड़का बड़का नेता सदा झूठ बोलत है। हाँ सर, ये सही कहत है, कौनो नेता के चक्कर में पड़ जावा ना, मार के तोहार कचूमर निकाल ले ससुर, तब तोहार पता चले बीएलडीसी। चला, अगला सवाल। पूछा। आकाश को चूमने वाला। आकाश को चूमे वाला? आकाशवा कौन चूमत है यार? एका के चूम पाए? हैं? आकाशवा के चूमे वाला। ओ, ई ससुर गदहा हुए, एका पता ही ना न सारे के। हैं, चौथी फेल तो वही कहत रहन भैया, ई जनबे ना कर। हमरे गाँव में आकाशवा बा ना, ओके माई बाबू ओका चूमत ही, एका सारे के मालूम ना, ना, बताई दिया, तोर सब करे। आकाशवा के माई बाबू। ऊ कैसे? ऊ कैसे? ऊ कैसे? अच्छा, उ गजोधरा के बेटउआ के जौने के नाव अकसवा हुए, ओके के चुम्मा लेत? गजोधरा और ओके मेहरारू, यानी अकसवा के बाप गजोधरा और ओके गजोधरा के मेहरारू ओके माई, तो ओके माई बाबू ना चुमतिन, हैं? दूसर के चूमत, तू जात सारे चूमे, हैं? सरऊ नहीं के पता कुछ ना, सारे चौथी फेल। भाग ऐसे सारे आए हमसे सवाल करे, मार सारे मुताई दिया तू है। भाग ऐसे, बैठ। दोबारा ना आ सारे। बीएलडीसी ऐसे हमार ना बकचुआ लाल दबंग चूतिया ऐसे थोरो पर आप सारे। चला आइए मुंह उठाए, भाग।